बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का पुरबहा? ए पतरकी आए बा, का बात है? बड़की जिज्जी, आज कहत गिन्नी नगर मइहाँ कहरवा नाच बाय, चलो देख आवा जाए। हाँ जिज्जी, कहत बहुत बढ़िया नाच बाय कहरवा, जोड़ के तोड़ होई। हमरे साजन बोआले ना नचिया देखे करती। बड़कनू से पूछ लियो जिज्जी, खाली कहरवा नचिए नाई बाय, बिरहो बाय। अब पूछ लियो जिज्जी, जाए दीहैं। बिरहो बाय, तब तो वनहू जइहैं, तब नाई दिक्कत बाय। तब चलो तैयारी बनाओ। लियो बड़कनू आइ गए, यही लागे पूछ लियो। का हो तोहरे सब सांठ गांठ करत बाटी? अरे ये पतरका पुरबहा रही, कहत रही आज बिरहा है गिन्नी नगर में, तो चलो देख के आवा जाए। बिरहा है, तब तो हमहू चलब। चलो ठीक है, तैयारी बनाओ, चलो सब। ठीक है, जाओ जल्दी से खाए वाए बनाई लियो, और बनाए बनाए के खाए पी के फिट हो, और तैयारी बनाओ, चलो जल्दी से। ठीक है बड़की जिज्जी। चलो बहुत दिन बाद बिरहा होत बा, और चलो आज देख आई बिरहा। अबहीं शुरू उरू नाई भई बिरहा उरहा। हाँ साथियों, आज गिन्नी नगर बाजार में गिन्नी नगर वासियों के द्वारा ये जो कार्यक्रम करवाया जा रहा है, आज यहाँ पर बहुत बड़े गायक कलाकार मोटाई जी आए हुए हैं और वो आपको सबसे पहले बिरहा कार्यक्रम करके सुनाएंगे। बिरहा गायक हैं और उसके साथ साथ है आपको ये कहरवा का भी लुत्फ देंगे। धन्यवाद, आप लोग शांति बनाकर बैठें। हाँ साथियों सुनिए, सबसे पहले बिरहा कार्यक्रम होगा, आप लोग लुत्फ उठाइए, उसके बाद कहरवा होगा। तो सुनिए, अरे माई कै मरनवा भैया वही दिन अखरै, जौने दिन दुलहिन आवे द्वार। अब बाबू कै मरनवा भैया वही दिन अखरै, जौने दिन द्वारा आवे कर्जदार। और बहन के मरने पर क्या होता है? अरे भैया, अब बहिनी के मरनवा भैया वही दिन अखरै बाबू, वही दिन अखरै, जौने दिन रखिया के आवे त्योहार। ओ भाई के मरनवा भैया वही दिन अखरै, जौने दिन बैरी करे ललकार। ओ भैया, अरे ओ भैया, मेहरी कै मरनवा वही दिन अखरै, जौने दिन खटिया पर गिरे उतान। तो साथियों, ये बिरहा कार्यक्रम बस यहीं तक था। अब आप लोग कहरवा का लुत्फ उठाइए। तो साथियों, आपके बीच में अब चमेली जी आ रही हैं। चमेली जी के साथ है, आप लोग कहरवा का लुत्फ लीजिए। वाह भाई, बिरहा बहुत बढ़िया सुनावे, मजा आई गए। साथियों, आप लोग अब कहरवा का लुत्फ लीजिए। आज भैया पतुआ हमार बहुत मारिस है। काहे का भैया? सुनो भैया, बताइत है। अरे पनिया मंगतै मा देहली मुस्कियाय, पतोहिया बड़ी मार मरले बाय। तो बड़ी मार मरले बाय, बड़ी मार मरले बाय, पतोहिया बड़ी मार मरले बाय। हाँ, पनिया मंगतै मा देहली मुस्कियाय, पतोहिया बड़ी मार मरले बाय। काहे का इतना मार दिहो भाई बुढ़ऊ का? सुनो, बताइत है काहे मार दिहन है। हम तो करत रही सोरहउ सिंगार कि बुढ़ऊ चुड़िया तोड़ देहले, तोड़ देहले भैया, तोड़ देहले, बुढ़ऊ चुड़िया तोड़ देहले। हम तो करत रही सोरहउ सिंगार कि बुढ़ऊ चुड़िया तोड़ देहले। काहे कहिया चुड़िया तोड़ देहो? नाही भैया, ई झूठ बोलत बाय। सुनो, बताइत है। अरे खेतवा से अइली तो मंगली हम पनिया, नाई लाई के दिहिन दाना पनिया। अरे कि एकरे ओठवा से गइली हम छुआए, पतोहिया बड़ी मार मरले बाय। पनिया मंगतै में देहली मुस्कियाए, पतोहिया बड़ी मार मरले बाय। जब पानी मांगिन तब काहे मार दिहो भाई? नाही भैया, सुनो। अरे हमके जगावई आधी आधी रात के, सेवा करत रहली डट के साथ में। अरे बिना बोलले ई घुसी गइले भवनवा कि बुढ़ऊ चुड़िया तोड़ देहले बाय, कि बुढ़ऊ चुड़िया तोड़ देहले बाय। तो पनिया मंगतै में देहली मुस्कियाए, पतोहिया बड़ी मार मरले बाय। हम तो करत रहली सोलहउ सिंगार कि बुढ़ऊ चुड़िया तोड़ देहले बाय। साथियों, अब चमेली जी के पति जी आ रहे हैं, उनके साथ में और चमेली जी के साथ में एक कहरवा आप लोग सुनें। अब हम नैहरे चली जाब। काहे का भाई? सुनो, बताइत है काहे का। अरे काटे गइली उसरा में धान हो, उंगरिया बिछिया मार देहले बाय। चल जाइब नैहर न करबै कटिया, सैया धनवा पिटत मोर हेराइल नथिया। अरे सास ननद घर में सुतेली लेट के, करी हम कटिया हो भोरे भोरे खेत में। आज बड़की जेठानी संगे भइली हथिया, सैया धनवा न कटबै हेराइल नथिया, सैया धनवा पिटत मोर हेराइल नथिया। अरे तो कौन दिक्कत बाय? कुल गहनवा हमहीं तो दिहे रहन। अरे नैहर के गहना गढ़ैले बापू भैया हो, देहली न लूगा एक्को तोहार सगी मैया हो। अलग अलग कैली न मनली बतिया, सैया धनवा पिटाइत मोर हेरान नथिया, सैया धनवा पिटाइत मोर हेरान नथिया। चलो वहीं खोज वोज लियो, धनवा महिया कहूँ गिरा होई, परा होई।